लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? दुनिया के बियाह हो जाता, हमरे सुधई नाहीं होता है। अच्छा, कहाँ गई रे? ले, आलू, गोभी, मटर और गरम मसाला हम लियाई है। मस्त एकदम भूज के बनाऊ। ठीक है। कहाँ के ननका नाहीं दिखात बे? उफर के मड़े चला गएन। उफर के मड़े नाहीं, अपने मड़े बैठा है। करे वही का करत है तैं? हम रिसियान है और का करत है? अच्छा। अरे मोरे राम, का करत है या भैया, तू ऊपरा उतर ये वा। हम ना उतरब। अरे मोरे राम, काहे बदे रिसियान है या? हमार बियाह करावे। तू सब नाहीं चाहता कि हमहू अपने मेहरारू बिना आलू, गोभी, मटर ले आई झोला भर भर के, हैं? आपन दुनो जने तो कई ले है, और छोट भाई खियाले नाहीं होता। अरे उतर अउबा, तोहरे जिद्दियाने बियाह न होए, कौनो अगुआ अगुआ आवे तब तो बात करी यार। तोहरे बिना अगुआ मिल गएन, हमें बिना नाहीं मिलत हन। धीरे धीरे सरवा 35 साल के होइ गए, रुढ़ाई के हम सरवा डंठा होइ जात है। क्या करूं मैं इसका? हा लल्ला, बियाहे बिना मड़हा पे चढ़ा बाटन। देख ला, हम तो कही उ समझदार हुइहें, तोहसे ज्यादा बकलोल तो उ निकल गई है। ए, सुन ले एक बात कान खोल के, अगर ये सब के ठंडी पार भई, तो हमहू पार होइ जाब। अरे यार, का जिद केहे है? राम सजीवन काका से बात केहे, यही हेरत हन, मिल जाए तो तोहरो करवाई देब यार। दुनिया सरवा अपन मेहरारू के साथे खुश बा, आलू गोभी मटर खात ठंडी में, हम चली सारे के यहाँ दिन भर ऐसे ही लुलु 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 आई। बोला राम सजीवन के। अबे साले। अरे बोलाए दा हो, बोलाए दा। बोलाए ने कौनो बात हो जाए ने, तब तोहरे मुँह करिया होए। हाँ राम सजीवन काका, तू तो यार बझाए दिया। कहाँ बाटे? अरे घरे आवा जल्दी। कह दे जल्दी आवे, एक जने आज तक कह देले बाटे। हाँ आवा, आवा तो हमें पड़ोस में बाटेन। तू सबन भाई भौजाई के नाम पे कलंक है। हमरे साथे साथे के लड़कियन के दू दू चार चार ठे लड़किया होइ गएन। जय राम। जय राम। का बात है, का बोलाया है? साल भर होइ गए तोहका 2000 रुपये लेके रहा, एक लड़की खोजे बिदु कहे रहे, बियाह करवाए देइत एकर, अबे तक मिली नाहीं, बाहर रिसिया के बैठा है, देखा। अरे राजू, वही तो बतिया अबे करत रहे, चार जने आए रहे, दुआरवा बतलात रहे। ठीक है। सुन लिया हो? हाँ, हाँ, सुनत हई। अरे राजू, पढ़ल लिखत नाई है, नौकरी चौकरी करत हन, के पूछे? हे देखा राम सजीवन काका, बहुत तू घुमराए चुके, अरे साले। अब ना घुमराए पउबे। आधा से ज्यादा लड़कियां बेरोजगार हैं, तो बेरोजगारन के बियाह ना होए का? क्या बात है सर? खाली एक हफ्ता तक हमका टाइम दे बस, अगर तोर बियाह ना कराई दे, वही दिन तोर दुआर छोड़ दे। अच्छा। सुन ले, अब उतर जाओ। मर्दवा नहीं तो धिक्कार होइ गया बा। काका समझ ला, एक हफ्ता। सिर्फ बियाहे बदे ये अकतान है, चढ़ जाता है मड़ई पे। किधर भाग घर में, भाग। काका, एक हफ्ता मात्र। हाँ, हाँ, समझ ले। अगर ये सब के ठंडी पार भई ना, या तो हम दुनिया से पार होइ जाब, या तोहे दुनिया से पार कइ देब। मारा, का जनी कौने सारे के पैसा ले ले, हेल कटे कनी मारे बाटे, एकदम जीव खाए ले बाटे।